अरे बाप रे बाप, तो नेहवा हुआ है। अरे भैया। अरे बाप रे बाप, जवन कांड होइ गया है। अरे हम बाप बने वाला होइ गए, का बतउबे करी, बड़ी बुराई बाटे। अब चौराहा पे केतना देर ले हम लुकाब जवन बाटे, देखी चली गई बा, देखात तो ना है ना। हाँ यार, जंगला वंगला देख ली, नहीं पता लागे कि रुकी हुए। आज तो बड़ा जान ला दिमाग खराब होइ गए। अब चलत ही घरे, आज तो हमरे अंघाई कैसे लागे, काउ बतउबे करी। चलत ही नॉर्मल होइके आराम से ओलर जाब, लेकिन नीक तो ना लागी आज। अब नॉर्मल होइके रहे के पड़े, कुछ दई लइके जौन बा रफा दफा करी, हाँ, पैसा के जुगाड़ करी और दई दी जौन बा, और रफा दफा होइ जाए तब हमार जान बचे। चलत ही आराम से ओलर जाब हम। अरे दादा, राजू एत्तत एत्तत परसे काट दिहा जौन बा, जोन्हरी के जौन बा जरी, ओका हम उखारत हई राजू, एकदम दम्मा आई गई हमरे जौन बा, हाफा लाग गई है, जान ल्या। अरे तो चाँप के खाया ना है एत्ता बत्ता बाली। अरे हम ही खाएन, तू ना पेला, एक जने है वो ना पेलिन है, वो ससुरऊ कहियो खेते देखाए परत है। बदतमीजी ना हरदम करा करिए सार बहन। अरे बदतमीजी ना कर, तू पढ़त लिखत बा, पढ़त लिखत बा। अब तू जब पढ़बे ना किहा, तो इहे जरी भर उखाड़ा। पढ़बे ना किहा, पढ़बे ना किहा, कहत रहे पैसा ना है, पैसा ना है ना। हाँ, पैसा ना है, तब तो भेजत रहन, जाके वहाँ बैठत रहे आई के जंगले में। का कही गलतियाँ हमरे बा हो। चला फिर। हाँ, चला। अब तोरे अम्मा से कह दिया, ये खौदी लगाए दे यहाँ और चाँप के खाए, अब थका उका दूर हो जाए। चला, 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 आओ बैठा। हाँ, बैठा, बैठा। अरे, एकदम हाफा लाग के दादा, इहे जान लिया। माई रे! हाँ, हाँ, भला, भला, भला। अरे, तोहार मेहररुआ तो ना सुनत ज्यादा जल्दी जौन बा। भैया आ गया। हाँ, हाँ, अरे, पानी वानी लउबू कुछ, एकदम मारे यार दादा, हमार करिहा तूर दे जौन बा। अच्छा। हाँ। चला ठीक किया भैया, आइ गया। और तुहू सुनत है हो? हाँ, बतावा। अरे जौन तोहार छोटका बेटउआ बाय, हाँ? ओके करतूत सुना तू। अरे, का कह दी? कवन ऊ करतूत कह दी, कहाँ सहतूत तूर के लाए हो? अरे सहतूत तूर के नाय बेटवा। हाँ। अब्बे तुहू सुनबा ना तो पैर के तरे जमीन खिसक जाई। काव कह दे बा हो दादा? अब पता ना, अब जब बताए तो। ऊ पढ़ाई जात है, और कौन करतूत कह दी सु कि जौन बा हमरे पैरों तले जमीन खसक जाई हो? अब भाई जब बताए तब तो जानब। हाँ, तो बतिया सही बा। बताओ माई, का, का? अरे भैया सुना, हाँ। और तुहू सुना। हाँ, हाँ, बतावा। बतावा, एक ठी लड़की के इज्जत के साथे खिलवाड़ कर दिए बा। इतना बड़ा कमीना निकल गया। हाँ। और वकरे पेटे में बच्चा बा, ओकर बाप बने वाला बा। अरे भगवान, अब का होए दादा, तोर सीढ़ी अस ना कि तुसारी से मार काट काट के धई दी। अरे का कहत है भैया, इतनी लंबी नाक। सीढ़ी अस ना कि नाक काट दी। अरे उहे काट लिही, जब काट लिही तो काट लिही थरवा दादा, इतना डग भर के चलत रहा यूं यूं करत, और जे देखत रहा कहा झगरू जात है, झगरू जात है। कहो दादा, अब चालियो धीम होइ जाए तोहार। अरे का कहत है बेटवा? अरे तो मारिस एकदम हमार नकिया छिन्न भिन्न कई दी। आओ दादा, जौन बा हमें ई जान लिया कि नथुनी पहिरे लायक ना आए रही। अरे अब कौनो उपाय सोचबा कि बाप पूत यह बतलाबा। अरे अबे तो ससुर का आज उनका हम हाथ गोड़ बटोर दिए उनका। पढ़ाई दादा, हम खोद के उनका कबर में धंसा दिए ससुर जौन इस काम के है। ओ हो, तनी धीरे बोला, धीरे बोला। हाँ, हाँ, ज्यादा चिल्ला ना, हाँ। अगर गाँव वाले सुन लें तो बात फूट जाए। फूट जाए। हाँ दादा, इहो सही कहा। कौनो षड्यंत्र रचा, यह मेर काम ना ठिकाए, ताकि वो जौन बा अपने मुँह से जौन बाटे कबूल दिए। दादा हो, षड्यंत्र रचे के मतलब यह बा कि वह लड़किया कहूँ भगाए दीन जाए। भाग सारे नहीं के भगाए दीन जा। अरे ओका जब जनते ना ही तो कहाँ भगाए दिए के का? अबहीं ओका जनतो तो ना ही। अरे जाने का हो? हाँ। उ जौन बा बिटियावा आई बा। अब का होए, अब टिक तो नकिया ही कटी रही, अब तो सार मुड़ो काट दी तू। ई तो बहा गड़बड़ कई गे सरवा। एक काम करा। हाँ। अच्छा, तहिन बताओ, अब हमा करा का जाए? ये हमार मेहररुए के बुद्धि काम करे? हाँ, तो करा का जाए? तो अरे, सुना। कौनो कूड़ा मूड़ा डारि के परि जाओ। अरे, कूड़ा मूड़ा ना डारा, हम बतावत ही। हाँ, हाँ, बतावा। अब बड़के से बियाह करे के नाटक करा। अच्छा, अच्छा, हाँ, सही कहत है, सही कहत है। कहाँ माई नाटक खेले बा? अरे भैया, तो स्टेज उस्टेज लागे? स्टेज ना है भैया। हाँ। और तोहरे साथे ओकर बियाह के नाटक कर जाए। ओ। हाँ। अरे, हम ये कुल ना कह पाऊ। नाही भैया। अरे ससुर, करे के परे। करे कैसे परे? ओकर जौन बा, कहत है पेटे में बच्चा बा, चली हम ओसे बियाह करी। अरे तो नाटकवे तो करे के बा ना, उ मनबे न करे सार। अगर अपने मुँहे जब तक उ कबूल न दे कि ई बात सही हुए, तब तक उ शादी न करे। और कहूँ मुकर जाए, तो जान ले हमरे सबका जेल करा दे। जब उ कहत बा, बिटियो आज घर में बैठी बा। और बारिश एकदम हमरे सबका इज्जतिया धोए धोए पिए बा, धोए धोए। नाही भैया, बिना तोहरे सहयोग से कुछ ना होए। और तुहूँ दादा हो, जब यस बात बा, तो जौन कहबा, तौन करब। वो अपने मुँह से ससुर कबूले। बात बहुत जिद्दी सरवा, उ जल्दी आप बात आपन केहू से माने के तैयार ना हुआ। हाँ भैया। और ठीक बा, तोहरे नाटक में हम शामिल हुअब। हाँ भैया, यह हम चाहत है, और बियाह वही से करावा। लेकिन केहू पड़ोसी कानो कान खबर ना होए के चाही। अरे नाही भैया, हम केहू के बताए सारे टान देइहैं ना, तो हम कहत है हाँ, हुक्को पानी बंद हो जाए। हाँ। हाँ, समाज से छूट जा। अरे, का कहत है? एक काम करा। हाँ? अब इतना जल्दी कहाँ कपड़ा लत्ता मिली? हाँ, ये तो बात सही बा। अपने चुनरी, अपने चीज गहना ओका देके सजाई। नहीं, नहीं, सही, सही। भाई, हमरे मेहरारू तब का देबू? अरे भैया, तब के तब बाए। पहले इसे ससुर निमटबा। अब हम जाती, तैयार हुआ। जा, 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 जा। हाँ, तैयार हुआ। आफत वैसे परी बा। जा। चल, चल, तैयार हो, जल्दी कर। दादा, चल। हे बच्ची, हे। हम? ले, ले, का कुल देखा, ई चुनरी बा, हाँ। और ई कुल गहना बा। हाँ। एका चला पहिरा तो, और पहिर के चला, अब जौन बाटे, और निमहुर बाड़ू स्वाद, उन्हीं से बियाह कराउब हम। हाँ, हाँ, ठीक बा। हाँ, ले चला जल्दी पहिरा तो बताई। ठीक बा। लाओ, हे, कुल जौन बाटे, बिंदिया, बिंदिया ले पहिर ले तो। हम? हाँ, हाँ। ठीक बा। हाँ, अब एका जौन बाटे ले का पहिर ले। हमर कनवा में के लाओ दे। पहिर ले। हे देखा, ले। अम्मा, मस्त, मस्त तो बाटे कुल। अब एका कुल तोहरिन ताय हम जौन बाटे, अब अरे हमरे बिटिया नाय हई, तो तुही तब हमार बिटिया हो। ओए निमहुर गाड़ू के हमार बेटवा ओए भले हुए, लेकिन जौन बाटे हम उनकी वार से रहब, इतना घिनौना काम किहे हैं। ओए सोचिन कि जौन बाटे हम इनके इज्जत के साथे खिलवाड़ करे ही, तो हम इनका रखब ना। अरे, हम तोहार महतारी होई, बताओ, निमहुर गाड़ू। ले बहिनी, कुल पहिर वहिर ले आए। हाँ, हाँ। कुल होई गे? ले चुनरिया, देखी तो। हाँ, हाँ, होई गे ना? होई गे। होई गे ना? हाँ। चला, जौन कम रहे, फिर बाद में तोही ता खरीदब और। ठीक। चला, एक ठे अपने बड़के बेटवा से तुहे नाटक के तो करई बा। हाँ, ले, पहिरा, ओढ़ा। ठीक बा। हाँ, माँ। हाँ, ठीक बा ना? हाँ। चला। धन। ए, निकल जल्दी। लेकिन कैसे लागे? ए, ससुर मेहररुअन खान सजत बजत है, जान परत बा कि फुरे फुर के तोहार शादी होत बा। अरे, तो नाटक करे के बाद तंची सज बज न ली, नाटको करे के बाद का? तो तोहार भया हुआ है, खाली नाटक करे के बा। तोरे भयवा के समझावे के बा का सारे का, तोरे बुद्धि पैदा करे के बा। नहीं, तो बात सही बा। अब बुद्धि ओहो कहत है, बहुत पढ़ावत है, ओकरे सारे केतना बुद्धि ना है ना, जौन काम किहिस तू, बतावा आखिर में इतना हमरे बुद्धि बा कि इस काम ना किहे ना बही तक। बात तो खैर सही कहत बा, सार तो काम बहुत गड़बड़ किहे। अब का जाने कस पेपर ऊपर दिए कहत रहा सरवा, कवन पेपर दियत बा, इहे पेपर दियत रहा का हो? पेपर ना दादा, उ लइ जाए, लइ जाए, घर के कुल फूंकत रहा वही पीछे, लइ जाए, लइ जाए, वही थमावत रहा होए। अब तोर महतरियो ना वही वाली कुल वहबे करत है। अरे तो नहीं जाने कि का भय बा। अरे खड़ी होइ जा भाई। अरे राम रे राम, आज तो हमार जियरा ओरा एकदम घबरात बाटे, काव करबे करी। अरे माई से 2000 रुपया लेहे रहन है, तो देहे रहन है के? अब कौन मुँह लगाए महतारी से मांगी अपने जौन बा। अगर पैसा महतारी हमरे दे देती ना, तो ओकरे मुँह फेंक दी जौन बा, और कुल काम रफा दफा होइ जात। आज लागत बा नींदे ना लागे। का बतउबे करी, अम्मो ना देखाती। हाँ भैया, ठीक किहा तू आइ गया, हैं? हाँ, अम्मा। हाँ, अब तोहरे भैया के ना शादी तय कर देनी। शादी तय होइ गया? हाँ। अरे, हम बतउबे ना कियो। अब का बताई, तू पेपर दिए जात है भैया, और तू पढ़ाई लिखाई में व्यस्त है, यही से ना दे पाएन। लेकिन चला ठीक बा, बियाहवा कइके लेके आउब, तो घरा देखते आना रोज। लेकिन भौजी मुँह ना देखे पाएन, अम्मा। अरे तो वह तो कहत ही घरा देखा भैया, जब बियाहवा कइके लेके चला आउब तो। अच्छा। हाँ, अब घरा आ जाए तो रोज देखते आना का करे के बा। ठीक बा, ठीक बा अम्मा, ठीक बा। इनके निमहुर गाड़ू के देखा, जवन करतूत घिनौना करे है ना, अब अबहीं मुँहा देखी, अरे मुँहा देख लेबा भगवती काटू, निमहुर गाड़ू बेहोश होइ जाबा। लावे तो दिया। अरे तू, हमहू तोहार महतारी होई, तो देखा काव करी तोहार हम। का भैया, आ गया पढ़ के? हाँ भैया, आ गया ना, गया ना। हाँ, पेपरवा दिया? हाँ, अरे पेपरवा दिया। कैस रहा पेपरवा? अरे बहुत बढ़िया पेपर रहा। हाँ, ठीक बा भैया, हमार तो शादी तय होइ गई बा, बिहाने बियाह बा हमार। बिहाने बा? हाँ यार, लड़की वाले कहिन ना कि चट्टे मंगनी पट्टे बियाह। तो बिहाने हमार शादी बा, तोहार पेपरवा होए बिहान। हाँ, हमार बिहान पेपर बाटे। तो कौनो बात ना भैया, तू जा पेपर दिए, हम जाब शादी करे। अच्छा, ठीक। शादी कइके लाउब, तब देखे जवन मेहरारू पाए है ना, गुलाब, एकदम गुलाब क फूल बा। लेकिन भैया देखे के ना पाएन। अरे तो आए तो देखबा, राजू नहीं के दिनों रातिया देखते हैं तब। ठीक बा, ठीक बा। ए दादा, ये पेपर दिए जइहें, चलिहें ना बाराती। नहीं, नहीं, ठीक बा, उनका कहते जाए पेपर दिए। काहे इतना गुस्सान है हो? अरे यार राजू, वही पूछत है, काहे गुस्सान है? अरे चला, जौन करे बा करा। चला, ठीक बा, ठीक बा, बिहान तू पेपर समय दिए। ठीक बा, ठीक बा। चला, चला। हाँ। नाटक का समय अब बा। अब पेपर दइके वो आवत होई। हाँ, सही कहे एकदम। हाँ, अब यही चला समय चला, बच्ची। वही मुहारे से नाटक शुरू कराएगा। हाँ, सही कहत है। चला। चली। ला चली, दुइ ठी गनवे गाय लिया। गाय ले, गाय ले। हाँ। चला। अनवैया पिया आइ गए मोरी गली, अनवैया पिया आइ गए मोरी गली। हरे हरे बसवा के डोलिया बनावई हो, हरे हरे बसवा के डोलिया बनावई हो। ओढ़े चदरिया अकेले परी, ओढ़े चदरिया अकेले परी, अनवैया पिया आइ गए मोरी गली, अनवैया पिया आइ गए मोरी गली, अनवैया पिया आइ गए मोरी गली। आई गया भैया? हाँ भैया, आ गया ना। अरे भैया, बहुत बढ़िया किया यार, देखा ये बियाह के लावत है। अरे, इतनी लम्बी चौड़ी है हो भौजी हमार। अरे, तब और का, कहत ना रहन, अगर उन्हें देखबा ना, तोहरे गाड़ी के बवासीर खत्म हो जाए। बवासीर? हाँ। हाँ? अम्मा हो। हाँ भैया। अब भौजी देखावा ना। अरे भैया, आए बा तो देखबे करबा। इनका निमहुर गाड़ू के हमार नाक कटा के अम्मा देखावा। अरे, अब्बे जौन बा, जब देखबा ना, बेहोश होइ जाबा हैया धरू, जैसे तू घिनौना काम किहे हया। ए अम्मा, का बड़बड़ात है वो? का बड़बड़ात है भैया? अरे, अपने घरे वाले थई हम। अरे, घर वाले थइये है। तब देखावा ना। बहुत उतैलियान है, अब देखे राजू नहीं के। अरे, वहू ना देखा, जौन वाले ये हम, कम से कम घर देखावा ना। माई देखाइ दे। देखावा। देखाओ दुल्हनिया। हाँ, देखावा, देखा, देखावा। ये भगवती काटू, हमार मुँह देखैया है। अब्बे मुँह तो तोहका यस देखाई कि देखे के ना। इतना देर लागत देखावे मा? अरे तू भैया देवर हुआ। हाँ। तू ही खोल के देख लिया तब तुहे पता चलबे करे। अरे भौजी, हमसे कवन शरम? देखावतू ना। अरे, अरे, नाही देवर राजा, अबे तो हमार नई नई शादी भय बाटे, अबहिने हमार घूंघट न खोला। अरे भौजी, जब तुम्हें देखब ना, पूरे गाँव में बताउब ना, हमारी भौजी कितना सुंदर है। हाँ, हाँ, देखा भगवती काटू, अबे जस बतइबा ना, वकत भगवाने जनिहे। देखा तू हमार घूंघट। अरे भौजी, देखावा, अब कौन शरम बात। अरे बाप रे बाप, तो नेहवा हुआ है। अरे भैया, केस जौन बाटे चौंक गया। अरे अम्मा, काव बताई। अरे बाप रे बाप, ये तो हमार दाई चंदवा हुआ है। 4 साल से जौन बा संपर्क बना रहे हैं, तो अब का होए? अरे भैया, शादी कर दी का? अरे राम रे राम, अरे ई तो भैया के मेहरारू बन के आए गए। ई घर में रहे, देख देख कैसे हम जियब। घरा छोड़ के भाग जाई, का करी, हमरे समझे में ना आवत बा। कस भैया घबरान है? अरे अम्मा, का बताई? अरे का तू बताइबा, हम बतावत हई अम्मा। रुका, रुका, हम बतावत हई, रुका। अरे अम्मा, अरे अम्मा, हमसे बड़ी भारी गलती होइ गई अम्मा। का होइ गई भैया? अरे अम्मा, जौन बा, 3-4 साल से जौन बा हमार ये लड़की संबंध रहा अम्मा। हाँ, हाँ। हाँ, अब लड़को हमरे अम्मा। अम्मा, हमें जौन सजा दिए के होए, हमें दे दा, हम कुल पे तैयार है अम्मा। अरे निमहुर गाड़ू, ई तोहरे मुँहा से सच्चैया सुनइ चाहत रहन। अब अगर पूछित तुमसे ना, तब तू बतौत्या ना। हाँ अम्मा, हमरे से गलतिया भय बा, लेकिन अम्मा जौन बा, भैया ला जौन सदिया भय बा। अरे उ सब एक ठी नाटक हुए, नाटक। नाटक? और का? और जौन बा तोहार बबुओ जाना थे। हाँ, और सही कहत बा, सही कहत बा। और तोहार भैया जाना थे। बाबू, तू जाना थे? हाँ, तोहरे मुँह सुने चाहा जात रहा ना तू, जौन बा, अबहीं वही बता, कहते हमार होबे न करे। अरे बाबू, हमें जौन सजा दिए के बा, हम तैयार है, लेकिन हम सदिया करे तैयार है। चला ठीक बा। हाँ। तो जौन बाटे, चला जल्दी से इनका मंदिर में इनके बियाह करावा, नाहीं तो एके निमहुर गाड़े के भरोसा ना, ना कब बदल जाए। सही कहतिया, सही कहतिया। चला यही लागे, हाँ, बियाह कराओ। चला यही लागे। और लड़की के यहाँ जाए के, हाँ। यही लागे, समझ लिया थे। हाँ, चला ठीक बा तब। हाँ। हाँ। इतना घिनौना काम किए है। हाँ। और बतावा, ओका जौन बा कहिन कि हमार होबे ना करे। हमार होबे न करे। अब गलती कब्बो न होए ऐसे, अम्मा हमसे गलती कब्बो न होए। हाँ। ए नेहा, हम अब तुम्हें छोड़ के कौनो लड़की देख ना सकी। चला भगवती काटू, पहले जौन बाटे बियाह करा, ना तू फिर बदल जाबा, तोरे ऊपर हमें विश्वास ना बा। चला पहले बियाह नहीं, नहीं, तुमका बहुत मारे थे। हाँ, चला। चला, चला। चला, के निमोर गाड़ कौनो भरोसा नाहीं ना।